बड़ा बढ़िया बढ़िया आइटम बनाए। अरे आवत रही ने, तब से हम चट कहिए, जब सोचे जीजे इतना ज्यादा नाहीं खाए हैं। अब खाई के आराम से सो बस, और कुछ करब ना। भाई जो ऐसे ही आइटम अगर मिलत रहे, जीवन में बड़ा सुख ही सुख बा। पेट पूजे, बढ़िया बिस्तर, और खाए के आराम करी बस, और हमसे कुछ मतलब नाहीं। मतलब का रखी, चार दिन सरवा जीवन बाटे, आराम से खाए पी बिताई ले। जैसे आइटम मिलत रहे, कुल सुख ही सुख बा। अब आराम कर ले, सोई तब खा। आहा। चली देखी का करत हैं। जवन अहदी मनसेधू हमका मिल गया बाटे न, ऐसे जाने पूरा दिमाग हमार खराब हो गया देख के। टाटी भर थुथुरई, टांग बाय पसरई, ये एक काम बा बस, और कुछ नहीं। ओका तनका बताई। या देखा, देखा, अरे जा नदी गाड़ू, तोहका पास हम पूरा करम जल गयो, समझा? ये का बताई बड़े मम्मी पापा का हम, इनके साथ हमका बीत गए बाने से भूजे भी। या देखा या, थुथुरे हैं पापड़ ओपड़ ना, सोवा हैं टांग पसार के। ए हो। ए। देखा, देखा, बखरा गिर जिन जाया। सासो, सासो नहीं तुम्हारे। का है? का है? सिर्फ खाए के पेट है, समझे तो कभी काम सुधर नहीं। आए कि पड़ गए, तोहका कौन तकलीफ बा? काहे? तू खाए सोवा, हम चली खटी? कुछ काम धाम कर लेवा करा। तोहका कौन काम बाटे? सुना अच्छा। अच्छा बताओ तो फरुआ चलावे जाते हैं खेती में? काटा थई अकेले, पीटे थई अकेले, समझा? रहाई दे, रहाई ट्रैक्टर बुलाई दे बहिने, काट दाई दे। पर सुना। हाँ। से तू फिर अपन का क्या हमका मिल गया, बस सिर्फ खाए के सिर्फ ऐसे सोच करे बस। तो का करी? कहा तही, हैं? हाँ, हाँ। हमार बहिनिया आई बम्बई से। बहिनिये? अरे, अरे, का है? अबे तोरे होश ही ना रही है। अरे तोर बहिनिया आई, का जान कुछ लेके आए हो खाए पिए। अरे कोनो काम करता है कोई तो तू पड़ गया था टांग पाई के। बहिनिया के तो फूल गया में है। अरे तोरे बहिनिये में ना फूल गए। नहीं। बहिनिये कुछ आइटम वाइटम लेके आए हो, साढ़ू गई ने। खियाओ, खियाओ करे बढ़िया से। हाँ। जाता ओकर लिया चला जाओ। कब जाई? आ, तू अजुए चला जात बहिनी, भाई, इतने दिन परदेस आई बाटे है। सही में? तब का? वैसे हम खाली बैठे ही ने। आ, तो का सुझावे करे? हट, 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 बहिनी, हम जात ही। ये देखो न, देख गाड़ी को। मोजा ओजा पहिरे नहीं, कपड़ा पहिरे नहीं, नहा धो, आवे ही। अब जात ही। अरे राम, अरे राम, बहिनी के नाम थे, देखा, इतना फूल गया, देखा, यार, कहीं नतिया, तो का पास वहाँ पूरा करम जरिया है, देखा। कब हो? तब नल्ली और जौन के बनाए रखो के, हरम रखा है, खाए के। अरे मोरे बाबा, तू खा जा, का हो बोली? हाँ, हाँ, हे तो कब ने, हे तो चापई बिना तोहरे इतना बल बा। ला, खा, और कुछ काम भी नहीं। खाए लिए ना, पेटवा थोड़ा गड़बड़ लगा, सड़वइये ज्यादा कुछ किया पिया तो गड़बड़ा गया, कहाँ जाबे? तो का भवतउआ कुछ? एक डिब्बा पानी लेते आओ, जाए ला के चला जाई। अब तोका हगाओ बिना पानी दे। अरे लेते आवा ना, एक डिब्बा। अरे राम, जा अपन ले, हर मुझे समझ में आई है। जा लेते आवा। एक तो वैसे एक तो काम धंधा करी, ऊपर से इनका हगाओ मुझे बिजली पानी दान खुदे रह जाए, तोरे आदि मन से धूकी। हमार गड़वा हथवा बहुत न पिरात बाटे, लेते आओ तो हम चला जाएगा। अरे जा दही नती आओ, तोहरे भगवान इतना जांगर ना दे बार, तू अपना हगे बिना पानी का समझ ले। अरे लेते आओ, तू काहे बाटू, जा लेते तेरे आदि की। अरे भैया, कुल सुख है, सुख बा। सरवा लैट्रिन के पानी भरे के हमार हिम्मत ये नहीं कहा। जब बा मेहरारू काहे बिध हम कष्ट झेली। ए जानकी, लेके आवा जल्दी। चाहे लैट्रिन वैट्रिन के है। हाँ, हाँ, लेके आवा, लेके आवा। चोकड़ा की समझत नहीं पड़वा है, साला ले जा। आह। से झूठी। तोहरे बहनी ओरे जात ही। तो चुप रहता है। माल पेट और गड़बड़ा जाए, बेइज्जती तो तोहरे होए, समझत नहीं हो। जा हगस पहिले। हाँ। जब जब जस नहीं हिम्मत कहते हगे बिन कसम ले ले पानी पिला के। और चापई देखा या, हमका पता ही था, सुधर पड़ गया ये। जा। बुढ़वा एक्कै कमी बा, रच्चा उल्टा सीधा खाए, ज्यादा भवा के पेट गड़बड़ान। और सढ़ुआने जात ही, मौका मिले बहुत बढ़िया सढ़ुआनी से मिले के, और कहीं सढ़ुआइन हमार सेवा कइ दे तो गड़बड़ाए ये पेट तो बड़ी बेइज्जती होए। ऐसी बढ़िया हम जाई पहले निपट ली, तबई जाई सढ़ुआने। बड़ा बढ़िया जुगाड़ बाटे। अब हिलहाई ले, पता लाग सढ़ुआने कौनो व्यवस्था ना होए तो कहाँ जाबे हम बैठब लैट्रिन। आहा, बहुत सुकून मिले, बहुत सुकून मिले। अरे, कैले? बहुत बढ़िया। अरे, ई त बढ़िया बढ़िया जुगाड़ बाटे। हमार लैट्रिनिया डोलाई लाग का? अरे, बड़ा बढ़िया। अब हमार पूरी व्यवस्था सेट। एक हमोती मनई, अब हमका दूर बड़ा भारी परत है। आवे हमका बड़ा भारी परत है। अब हमका न दिक्कत न होए, हम चाहे सढ़ुआइनी घरे में हग लेई, चाहे अपने घरे में हग लेई, हमार त लैट्रिनिया खुदई डोलत बाटई, डोल के अंतई चली जाए। अब हमका दिक्कत ना, बहुत बढ़िया, खूब खुश भए हम त। हेवा देखा है, चली गए हमार लैट्रिनिया हगे, हाथ चली जा तो खेते में अपने आप। ई त कमाल होई, कमाल। ए जानकी, का? हम निपट के आई गे। तोहका निपटे में 1 घंटा लागत है। का करी, पेट गड़बड़ रहा, जनता ही यहू दिक्कत होई जात है ना। गई बैठे। फोनवा लगाए से, वहीं बब्बू परेशान बस, बस, बाटे हैं। तुरंत जात ही, तुरंत जात ही। जा फट से जल्दी से। जानू, एक पैदल ही जाए बाटे चौराहा तक, वहाँ से गाड़ी घोड़ा अरे पकड़बै। ऑटो पकड़ ले यार, बस पकड़ ले, हम अरे यार, भाई तो अपने पास कौनो साधन ही नहीं, ना साइकिल पे, ना गाड़ी पे। जा भाई, तो ऐसा नहीं है, हम जाते ही पैदल ही चौराहा पे, वहाँ साधन पकड़ के निकल जाते। निकल जा, हाँ। ठीक है, ठीक है, ध्यान रखो, हाँ। पूरे कब से आशा लगा था, तो हटऊ लगा ना होते हैं। जल्दी कर, ढेर टाइम होई कि मेहमान हुआ। हाँ, आवत तो कहे हन। चला कुछ बनाओ ना, आवत तो है। नाही बिटिया कहे है, बनायो ना हो। अरे भाई, मोबाइल पाए लग बैठ जाए, वो भूल जाए। बनावे से कहे रहे हो, बनाए जरूरे हो। चला जल्दी काट ले, तुम काटे हो। चला अच्छा। ले। चला। के कुछ बनावा ना। हाँ, मम्मी छाने है। बन गयो? हाँ, बन गयो। चला तब ठीक बा, मेहमान आए, अब तो हुई। अरे, ऐसे धइ जाओ, सुनिए। हाँ, ऐसे धइ के आप, हाँ, आवत हुई। हाँ, रख। हाँ, रख। भले पैदल ही आवे के पड़त है, इतनी दूर से 2 किलोमीटर सरवा आइत हम रोड पे उतरे के बाद, लेकिन ससुरारी गए के आनंद ना दूसरा ही रहत है। चलत ही मिठाई उठाई खरीद ले बाटी, अब ससुरारी पहुँचे सढ़ुआनी थम्हाई देब, सढ़ुआनी हमार मजे के सेवा करे कि हाँ हमरे जीजा आई गए हैं। चलत ही। अरे रामा। अरे, आ गया। अरे बाप, आ गया। पालागी। खुश रह, खुश रह। बैठ जा, बैठ जा। पानी मंगा, पानी मंगा। ए बिट्टी, पानी वानी ले आओ मेहमान के। और का हाल बा? और सब बढ़िया बाटे। अरे, ढेर लेट कइ दे हैं। और बाटे अरे, सब लेट का? तार मम्मी उम्मी बाटे। अच्छा, जीजा आ गया? हाँ, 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 सढ़ुआइन आई गे। दरअसल न, अब घरे से 2 किलोमीटर आई चौराहा। हाँ। चौराहा के बाद ऑटो पकड़ी, या तो बस मिले ओका पकड़ी। यही झोला लेता जीजा। यानी कौनो साधन मिले तबे त आई। हाँ, जब वह साधन मिले आए तो अरे वही 2 किलोमीटर पैदल ही आवत ही। हाँ, पैदल। अब जानत हो साधन ओधन हमरे पास बा नाई, कौनो न साइकिल बा, न गाड़ी बे। उहे भाई हम है, अब बसे से आई थे, कौनो साधन मिले तो भैया, 2 किलोमीटर उधर पैदल आए, 2 किलोमीटर इधर पैदल आए। रस्तवा खराब तो साधनवा कम चलत है ना। हाँ, सबसे बड़ी अपने पास कौनो साधन ना, ना साइकिल बाटे, ना मोटरसाइकिल बे, कौनो सुविधा ना है। अरे सलमान, अरे रहा दी सब परेशान। सुना, सुना, ये हम ना खाई जानू। तब कहाँ खाबा जीजा? सब सामने हम ना खाबे, हम चूल्हे खाई थे। ले, हाँ हो, चूल्हा के लेके चला। चूल्हा खाबा? हाँ, चूल्हे के लगे हम खाई थे। अच्छा, चूल्हा लगे खाई। हाँ, परहेज बा हमारी। अच्छा। हाँ, ले चला। ठीक बा, चल। हम आवत है। तू यहाँ तब बिट्टी वही मेहमान की आई बाटे। हाँ, हाँ, हम दरअसल ना बाबू, हम चूल्हा एक सब दिने खाए ही बचपन से, जाने। हाँ, वो आदत हमार बन गई बाटे। हम जाता ही तुझसे बतियात रहा, हम जाए चूल्हा को ठीक, हाँ, जा, जा, जा। सरवा कैसे बताई कि हमार पेट गड़बड़ाई जात तुरंते खाए के बाद। कम से कम बहाना तो कैले हे, जात ही वहीं खाई ले। कहा तो ही, कहाँ ही बहुत लजात है मेहमान या। अरे तो लड़कियां हैं तो लजाई ना, अब हमरे तोहरे सामने बैठ पानी पी ही। अरे पेटे में कवन लाज हो? अरे तो पढ़ा लिखा लड़कियां यही कहा थे, हाँ? हाँ। अदब करत। हाँ। जा, लजात है ना, अपन उहे पानी वानी पिए। लागत है हमार जीजा बहुत लजात है, जौन बाबू के सामने नाय खान। चला, आवत हूँ जीजा, रख दे तब से नीचे। ये सड़ुआइन। हाँ, हाँ, बहुत बढ़िया करता हूँ, ये बैठा जीजा। ठीक बा, ठीक, बैठ जाता ही। जानत हूँ, बाबू माई हैं ने, एकरे बाद उनकरे सामने खाब न उचित ना आई। अच्छा। हमरे बड़ी लाज लागत है। वैसे हम न छोटवारे से न चूल्हे के लगे खाए हैं। अच्छा, हाँ। इतना लजात है जीजा? तब का? ए, जानत हूँ, आदत जवन पड़ जाई। जान सड़ुआइन, ए सड़ुआइन। का जीजा? ऐसे करा ने, तू जा तू ना एक लोटा पानी भरे तो हथवा मुँह धो ली तब खाई। अच्छा, पानी लेके आई। हाँ, हाँ, जा। ठीक बा, जा तू लेके आ। ठीक बा, जल्दी से जा। जा तू लेके आवा। अरे तू लेके जा, तो बसे तो हम लहाई ले सड़ुआइनिया, बड़ा बढ़िया बढ़िया आइटम गोझा बनाए बे, चिप्सौ छाने बे। अरे इहो बड़ा बढ़िया बढ़िया आइटम बनाए। अरे आवत ने, तब से हम चट कहिए, जो सोचे कि जीजा इतना ज्यादा नहीं खाए। No, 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 no. अरे, आवत नहीं, सबसे आधा लहाई ली। ओकरे सामने थोड़ बहुत खा, जीजा सोचे जीजा कमाई खाते। क्यों रे? तो हो सका है ना, बुरा मान जाए, इतना जीजा, इतना खबोरू है, तुम चट कही जाए। क्यों रे? सरवा, पेटवा गड़बड़ा जहाँ लगता, पेटवा इस पूरा परेशान बाटी। का करी? अरे, हमको सोचे का बा? हमार जुगाड़ फिट बा। सड़ुआइनी उधर पे बा। तब से हम ये इधरे निपट लेता ही, फिर खाए बैठे तही। हमार तो लैट्रिन ये खुदे खसक के चली जात है। अब हमका का करे कि हम चूल्हा के लहाई लेती है, ओकरे आवत हमार खसक के खुदे चली जाए।